ये देखा फेंकू। अरे चौका जिन, वह दिवलिया का लिखा बा? बक! चौंका देती एकदम से। अरे चौंका जाए जैसे लगा था कीड़ा बिच्छू निकल गई हैं। हमारा मोटकन का डरा गए हम एकदम। वह देखा दिवलिया का लिखा बा। हाँ यार, लिखा तो जरूर बा हमें, लेकिन हम तो पढ़े लिखे यही ना है। का लिखा बा यार, ये समझ ही ना पाओ सही है। अच्छा, वहीं जौन अपने ससुरा कमवा करते हैं ना, निहोरे, तो पढ़े लिखे हैं। अब वहीं आवा जा, उनसे पूछी थे, बीटेक एमटेक के हैं। उनके नौकरी उकरी लाग ना है, तो बेचारे बड़ा मुसीबत बाटेन। तो वह दिहाड़िन करता है, माटी उटी फेंकता है ये। अब वहीं आवत हैं, तो उनसे पूछी का लिखा बा, ठीक है ना? आ गया भैया निहोरे? हाँ भैया, आ गया। अच्छा ठीक है, भर दे दे हलवा। अब निकल लेके जा, लेकिन एक ठो काम बा हमार हो। बतावा। अरे यह जौन बा ना, लौंडवा ये पूछ लिए कि ये पे काव लिखा भाई। अब जनबे करते हम पढ़े लिखे तो ही ना है, हमका कुछ मालूम ही नहीं ना। ये देखा काव लिखा बा हो। कहाँ? अरे यार, देखा था काव लिखा भाई। का अगवा तू आवत हा? यार। देखे दे। चश्मा लगावा पहले तू, चश्मा लगावा, हम अगवा आवत है यार। हाँ, लगा ले बढ़िया, तो का देख दाख ले, पोंछ पाछ ले चश्मा। हाथ न होए तू का। का लखा था? चुप रहबा, पढ़ाए देबा? माटी ना खोदे का, पढ़े वाला काम आ। यार देखा, बहुत ज्यादा हमसे ना कायदे में बात करे हमसे तू। मतलब, फगुआ से माटी खोदे थे, मतलब, कोनो ये तीन ना हमार। ई कायदा आटे। देखा, जौन हम काम करते हैं, तू वही काम करता, ठीक है ना? भले तू पढ़े लिखा गवर्नर हो जाए तू। का पाया पढ़ लिख के? पढ़ी? हाँ, पढ़ा। ई का लिखा बा? पढ़े के बा, पढ़े के बा, बताओ। हम पढ़े ही। तो हम कैसे पढ़े? हम पढ़े नाने तो कैसे पढ़े? ई का लिखा बा? हम पढ़े ही, तब पढ़त ही, बतावत ही, ई का लिखा बा। यार, हमहू तुमसे ये पूछत है, हम पढ़े नाने, हम कैसे बताओ तुमका ई का लिखा बा? उहे हम तोहका बतावत ही, ई का लिखा बा। तू कौने स्कूल में पढ़े रहा? अरे वही स्कूल में जहाँ सब पढ़ा थे। का दिमाग उमाग खराब ना ना? दिमाग खराब होत हियाँ होइत, कतो पागल खाना में होइत। अच्छा, बहुत दिमाग हमार गरम होत बा, ठीक ना जान ले, बहुत गरम होत बा। का के घाम में खड़ा है, गरम होता है, छाहे चलावा। चला, छाहे होई गई, चला। अब बताओ का लिखा बा? ई का लिखा बा? यार, हम कैसे बताई का लिखा बा? हम पढ़े ना ना। अरे तोरी अनपढ़ की, ई का लिखा बा? का बताई रे? हम पढ़े ना ना, कैसे बताई रे का लिखा बा? ई पूछे तो हमसे का लिखा बा? हम पूछत ना बाटी, हम बतावत बाटी ई का लिखा बा। अरे पूछब बताओ एक चीज ये भरे, ई का लिखा बा ई? अरे बतावत ई का लिखा बा, पूछत नहीं। अरे अनपढ़ के हम तुझसे पूछा। ऐसे बता जा रे। हम तुझसे पूछा। ऐसे बता जाता है। बता का लिखा बा? ये अनपढ़ हो, हमें मारे? हाँ? मार। हमें पूछत है, हम पढ़े लिखे आइए ना, हमसे पूछत है, का लिखा बा? आ, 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 आ। अरे अनपढ़। बड़ा का लिखा बा? ये बता दी, का लिखा बा? हमका ना मालूम भाई, का लिखा बा? कहा थी, का लिखा बा? हम पढ़े ना, ना, का लिखा बा? ओका तो मौका थी अनपढ़, का लिखा बा? तो हमार मजाक उड़ावत है रे, हम पढ़े ना, ना, का लिखा बा, का लिखा बा, हमसे पूछत है रे। हैं? मुझे मजाक उड़ावत है। तोरी अनपढ़ की, हम कन्नी कहाँ से अनपढ़ के बीच में पड़ गए? पर तोरी अनपढ़ की, बता दी का लिखा बा? फिर कैसे पूछत है रे, का लिखा बा? हम पढ़े ना, कैसे लिखा है, बताइए। अरे तो ये अनपढ़ की, हम पूछा नहीं, बताओ दी, ई का लिखा बा? अच्छा, भाग, भाग जा। कभी कहाँ से आए अनपढ़ के बीच में, हम पड़ गए। पता ना कहाँ, कहाँ से मूड खराब है भाई, अनपढ़। मूड खराब करी हमारे। भाग, भाग, भाग। हमारे भाई ये बिगड़बो करिए। अब पूछे ना कोनो चीज। नन्नी के हसन फड़े बीचे में। मूड खराब है क्या हमार? तुमसे पूछा बा का लिखा बा, पढ़े बा अपना।